जानम तुमसे प्यार की लड़ाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। अरे दखिनाही, बड़ी खुश नजर आवत हो। हाँ जीजी, और का? अरे रे हमारी मैया, या हमारे जीजी, ई का दादा? कहाँ का रे, कुछ तो नहीं। मने जीजी हा, दुनिया दियस भूखा पियासा रहत है। आज जब भूखी नाई हो जीजी, तो भतवा का लइके चापे बैठी बाटू? हाँ? आज तोरे दाते रोटी नाई कटत रहा है? भूखी पियासी नाई हो तो भात चापती हो? हाँ? एकादशी हुआ है, जा भात खाबू, जा किरवा खायो, जा। अहि रे मोरी मैया, ई त हमरे सुधिये ना भाई। आई जा ललकी बाय, ललकी भतार काटी हम्मे देखिस रहा खानवा परुसत, अउ नाई कहिस कि जीजी हो भतवा ना खाओ। हाँ, त हम्मे कहे का तू बड़की जीजी, बनवावा के रहा, का करे बनवायो रहा? भतवा, भतवा, ललकी, ललकी है लगाए बाटू। आगे का कार्यक्रम नाई देखती है। धरा थरिया वैसी, चलो आके पूजा पाठ करो। जाव अन्न देवता, हमें माफ किहो। चलो तुहे हम धर आई थी और तिनची नहाए धोए ली तब वही लगे आई। मुरली वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। हाँ, बंसी वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। अरे का रे ललकी, घरा भर आज पगलाना है ना, पाँचों गन्ना नाई लाई, चारे लाई है। हे जीजी हा, तहरे के जैसन भुलक्कड़ हम थोड़ो ना बाटी कि जहिया भूखा रहे के रहे, तहिया खाना खाई ले, जहिया रोटी खाए के रहे, तहिया भात खाई ले। पाँच गन्ना नहीं, सात गन्ना ला रहे हैं जीजी, याद है, और काट काट के रखे हैं, दलिद्दरवा खदेरे नहीं जाग बाटे। दखनहिया स्मार्ट ही स्मार्ट। कौनो काम में पीछे नहीं रहत, बड़की जीजी के जैसन। आज हमरे रिस ना लागी, आज हम गुस्सा ना परबे। आज तारा दुनो जने में चाहे जवन कुछ कह लिया। काहे से कि रतिया का जब चलबू सुपवा लइके, दलिद्दरवा खदियरे ना, तहरे हिन दुनो जनी का आगे हम करबे, तहरे हिन दुनो जनी, हम तो रहबे बीचे में। हाँ? अहि रे मोरी मैया, ई काहे हमार बड़की जीजी? हाँ, कुल काम में तो आगे रहत हू, कहत हू, हम बड़ी बड़कवा, हम बड़ी बड़कवा। आ एका काम करे में काहे तू पीछे रहबो जीजी? अरे बहिनी, रतिया के हमरे डर लागत है। तहरे दुनो जनी पहलवान हो, पहलवान। ए ललकी, ए दखिनाही, आओ, आ दुनो मिला हमरे साथे आ, चली बूढ़ा का तैयार कैली, आ देखी और केउ मिला सखी सहेली तो सथवे चले के हुई। केउ लाख कहाए बहिनी, केउ लाख कहाए कि तू बहुत बेकार हो, बाकी हम मान नहीं सकते हैं। हमरे नजर में तू बहुत नेक हो, बहुत नेक हो। अब देखा, हमरे खातिर तो गन्ना जुहाए लायो। कहा तू दादी हो चुहि लियो, तो दो चार फकड़ा चुहि लिया, अब फकड़ा धई दिया, दलिद्दर खदियरे जाए के। ऐसे, ऐसे बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचा, तुम्हें दूसर के नीक लागत है। हाँ, तो देखो, ये हमार केतना ख्याल करती ही। अब तुमसे कहित कि मोटकी दो चार ठो गन्ना ला, तब कहते कि बूढ़ा तोहरे दतवे ना है, चुही ना पाइबू। गन्ना वाला पूजा पाठ केहन, कुल इंतजाम केहन, हमार तिनचो बड़ाई नहीं करती हो, खाली दूसरे का बड़ाई, दूसर के नीक लागत है, अपन परिवार बेकार लागत है तो का। अच्छा, बेकार लागे चाहे नीक लागे, उठाओ, चलो तैयार हुआ। कहाँ चली रे? आ? रोज तनहन के सैर करे जात रही, आज हम कहाँ चली तनहन के सथवा? चला, चली का पहले ठूस लिया एक थरिया, और एक नींद सुआई लिया। ओकरा बाद जैसे 12 बजे से तनी उतार हुई, तैसे जगाईब हम। हाँ, रतिया के 12 बजे। हाँ? हम बहिनी 12-12 बजे ना जागब दादा, नीक मनई रात के सोवत है 12-1 बजे, और बेकार है, बेकार है, भूत शैतान जागत है, हमरे बस का बात नहीं है कि हम भूत शैतान के साथे साथे जागी। जागो जेका जागे को हुए। का तू डराते हो बूढ़ा? आ? दलिद्दर खदियारा जाए का है, 1 बजे चला चाहे 2 बजे चला, आ तू का डराते हो? भूत प्रेत तो तुही का देख के डराई जाई। राती का अनियारे में हिया उज्जर हिया चुरकिया से एड़िया तक उज्जर है उज्जर। कहियो रंगीन कपड़ा नहीं पहन सकती। बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचो। अरे रहे दो हमार बड़की जीजी, रहे दो। यही लगे बूढ़ा का केतना अघवाई दियाबू। हाँ जीजी, अच्छा ऐसे बोलत रहबू, बोलत रहबू ना, तब बूढ़ा रिसियाए जइहैं, ठंगवा ना जइहैं हमरन के साथे, तो आगे तू ही चलियो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तिउहार का तीन चारि जनी कुकुरवन अस लड़त ही, खटाखट, खटाखट। बड़ मजा आवत है बहिनी, हम्मा तो देखम बड़ मजा आवत है दूसरे घर के झगड़ा लड़ाई। अरे अम्मा, चौंका ना, डराओ ना, हम तो ऐसे कहत रहन है। अब तीन जनी हमरे रहा जाई, अब बूढ़ पुरनिया तू हो तो तुहे रहब जरूरी बाटे, तो चला हमरन के साथ अम्मा हो। जाओ अम्मा, आखिर मा तू हमही का आगे किहू है। हाँ, त ठीक त किहन बाटे। अब जब केहू पावर वाला आई, त जवान हीस। ई का मतलब अम्मा, पावर वाला का? अरे कुछ नाई रे मटकी, हमरे कहे मतलब ई बाटे ना कि तै जवान ही त बाँच लेबे। हम भाई बूढ़ पुरनिया मनई, हम बाँच ना पाइब। अरे पीटतू अम्मा, सुपेलवा भडर भडर पीटतू, अब भगावतू दलिदरवा, कहतू जौन कहाए खुआत। जानतू, गन्ना टूटे के ना डरायो, हम बोझवैली है बाटी। पीटे रहा, पीटे रहा, और जेका गन्ना टूटी ना तो हमसे कहो, हम तुरंत दियबे। शुरू कर रे मटकी, शुरू कर, तहिया गवाही। ए अम्मा, का कहा के बाटे? इहे तो कि वही आवे वही जाए, वही आवे वही जाए। जा तेरी मटकी के, जवन कहा इहे करत मोर उमर बीत गए, दकाव के टरकावा उहे वाली है। एका कहे के बाटे कि एका कहे के बाटे, ई सरा में दलिद्दर जाए, ई सरा में दलिद्दर जाए। ओ, भुलाए गए रहन। चलो ठीक बा, ठीक बा अम्मा। ई सर आवे दलिद्दर जाए, ई सर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे धै धै जाए। दलिद्दर आवे ई सर जाए, लै लै जाए, धै धै आवे, लै लै जाए, धै धै आवे। माटा कनाव हथियाव, खाली थरिया भर कठरा भर पेले के दाई तहरे अकिल बाटे। लीला ते कठरवा भर के कुल कहाँ चला जात है? अकिल एगो महे जात है। अब ये बताए न काव कहे के बा। अरे काव कही है देखो। हाँ, तो अम्मा जान तो हमें बताओ तो हम तो कहा ना। अब तो हम आगे कह दियो, हमारे डर के हमार सिट्टी पिट्टी गुम बा, हमार जियरा लल्लर कांपत बाटे, हम ही जानी थई। आगे बढ़ो, चलो आगे, हम बताई थे। मटका ना, यही रह जाबो, यही रह जाई दलिद्दर वाले, चलो लंबे खदेरी के। ए अम्मा, ई केतना दूर ले आयु दलिद्दरवा खदियर खदियर के, दादा भिनौखा होई गए। हाँ त ठीक बाटे, हमरे जमाना में ऐसे हुअत रहा। जानियो, अब एक बियर और भगाई दी। ई सर आवे दलिद्दर जाए, ई सर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे हमरे घर में धै धै जाए। कहे न रहा, कहे न रहा, केतना जोर जोर पीटा कि गन्ना टूट जाए। अब बोझ भर गन्ना लादे, हमारे गन्ना कुल ऐसे धारा। अच्छा, दखनहिया केतना जोर जोर पीटे, हाथ पिराए लाग ठोकत ठोकत। देखत हो, गाँव के मेहरारू के देखाए परत ही ने, हमरही लोग के, हमरही लोग के घर के दलिद्दर एतना दूर आवा है, खदियर दिहन, खदियर दिहन बहुत दूर।